बड़ा चोलिया में होता गुदगुदी ए राजा। कहो यार चंदन दा। हाँ, बताओ। लगन आवे वाली बा यार। हाँ, ये तो 10 से 15 दिन बाद लगन चालू। तो यार, हम लगन में जानता है यार, डांस नाहीं करे आवत, हमरे नाचे में नाहीं जानी। नचे नाहीं जानता? हाँ। अरे, भांगड़वा तो आवत होए। भांगड़वा का यार, जब जाए लगन में बराते उराते, मतलब जाए थे ना, हम सब देखी थे यार, खड़ा होके कैसे नाचत हैं सब। आए, डीजवा तो कूदिन लेत होबा। कूदे से मतलब ना होत यार, अगर कुछ जानत होता तो हमको सिखाए देता थोड़ा बहुत। वैसन खास हमरो ना आवत, थोड़ बहुत आवत है। हाँ, थोड़े बहुत सिखाए ना, ओकरे बाद हम धीरे धीरे सीख लेबै। धीरे धीरे कैसे सीख लेबो? ओकर तो बहुत मेहनत करे। यार, थोड़ा बहुत सिखाए जानता है, हम यही नाची, यही माल वो लेकर के पटाई यार। यूट्यूब वीडियो देख के प्रैक्टिस करा। आजकल जानता ही, आज जेका देखा थी डांस वांस करत ना, माल ओल पट जात हैं तुरंत ही। ये तो बतिया सही है, क्या हम बा ऐसे खड़ा हो, सब लखत रही थे, एक पूछबे।